रे दैया, घरही मा बैरन जेठानी। अरे हाय दैया, घरही मा बैरन जेठानी। अबहीं ले बिस्कुट कै मुँहौ ना दिया क्यों? हाँ, अबहीं ले बिस्कुट कै मुँहौ ना दिया क्यों? हाय दैया, लड्डू पेड़ा काटई जेठानी। अरे हाय दैया, लड्डू पेड़ा काटई जेठानी। हे बहिनी, घरही मा बैरन जेठानी। अरे हाय दैया, घरही मा बैरन जेठानी। अबहीं ले सरबत कै मुँहौ ना दिया क्यों? हाँ, अबहीं ले सरबत कै मुँहौ ना दिया क्यों? हाय दैया, कोको कोला पिए जेठानी। अरे हाय दैया, कोको कोला पिए जेठानी। हाय दैया, घरही मा बैरन जेठानी। राम दे कहा भाई ललका जीजी, हमार तो जीव कचाए गवा यही घर से। रोज मछरी, रोज मुर्गा, रोज मछरी, रोज मुर्गा। बनावे वाले मरी मरी बनौते रहि जाए, और खाए वाले खाए पी के टन्न। अरे दखिनहा, यही के मारा तो हमहू जुटी है कि अकेले न पारा जाऊ। अरे ललका जीजी, तू तो कहियो कहियो कराई लिया थू। मुला बड़की जीजी कहियो कही ही कि ला मसलवे पिसाई ली, नाय सब्जिये कटाई ली, नाय अटवे सनाई ली। करे के नाय मन कहत वन के, खाली रोज रोज मुर्गा मछरी खाए जाना थी, नीक नीक। अरे दखिनही, वह आज कै ना हुए, जब तै नाय आवती रहे, हमही बनावती रहन, तब ऐसे करती रही। कुल घरन के खाना अकेले बनावती रहे। हे एत्ते एत्ते लोई मसाला पीसत रहन सिली पर रगरी रगरी अकेले। राम दे कहत है दखिनही, हथवा हथवा भभाए लागत रहा एकदम। मुला कहियो ना कहत रही मोटकौ कि लाओ जाए पिसवाई ली मसालवे। अब पिसान जानती है केतना साने के परता रहा? हे एतना ले पिसान सानती रहन जानियो अकेले। एतने पिसाने की एतनी रोटी बनावती रहन। अब कहे विश्वास न परे बहिनी, जैसे बनाए के धरी तैसे खतम। जानती है तब कुल घरे इकट्ठे रहत रहे, बूढ़ऊ रहे, बुढ़ऊ रहे, और बड़कऊ रहत रहे, चमेलिया के बप्पऊ रहत रहे, और गोलुओ के बप्पा रहत। और सबसे ज्यादा भीड़ तो बड़की जिज्जिन के रहती रही, वनके वनके गेदहरन के। आधा से ज्यादा खबवा तो वनही सब चुकई दियत रहे, राम दे कहत है। अरे भवानी के जाए मनई होई गए रहे कि दानव दूत दादा। अरे दानव दूत का है वनके आगे, वनहू से ज्यादा बढ़ के वही है। राम दे कहत है कहियो कहियो तो संझवा के ऐसा खाई लिए कि हमें भरका बचत ही नहीं रहा। एक मारा चमेलिया के बप्पा से कहि के पार्ले बिस्कुट मंगाई के धरे रहती रहन, वह खाई के पानी वानी पी लेती रहन। आई फूंका पराई जाए दादा, गजब खवाई बा ये घर के मनइन के। अरे घर के मनइन के नाय, ओनही खाली मोटकौ के। करे ताई नाय देखाए पड़ती न, खाए ताई सबसे पहिले पहुँच जात। अरे अपना जवन खाती रहिन तवन खाती नहीं, ऊपर से अपने बहिनियों के यहीं लाई के बैठाई लिहे। भस्मासुर खान दोनों बहिन खाए बैठी जात ही तो रांधे रोटिया वोटिया कुल ओराइन जात है। अच्छा हे दखिनही, बनि गवा बाटे तो जाई हम लै आई कटोरा, अब वही निकाल के धई लिया जाए। हाँ, अलगे धई लिया जाए, जौने मोटकौ जाने ना पावे, नहीं तो कुल मांगी मांगी खाए लइहे तो अक्का पौबे न करब अपने से। हाँ, जा ले आवा, ललका जीजी कटोरवा ले आवा, निकाल के धई लिया जाए अपने सबकी ताई, और ओकरे बाद बुढ़ऊ के परसी दी, बूढ़ा के परसी दी, और गेदहरन का परसी दी, तब वही लागे मोटका के बलाओ। हाँ, तवने जवन बचा खुचा रहे उहे पावे, नहीं तो मांगी मांगी खाई लइहे मोटका तो अक्का बचबे न करी। अच्छा ठीक बा, हम जात हई लइके आउब। आही रे मोरी मैया, बड़की जीजी तो आई गई। अरे दखिनही, खबवा बना कि नाय अबही? आही रे मोरी मैया, जौने के ताई हमरे सब चालाकी लगाएन, तवन पहिले वही फाटी परी मोटकौ। का हरिया मुहा कई के भुनभुनात है रे ललकी? अरे नाई जीजी, कुछ भुनभुनात नाई, हम कहन बना त बाय। उ का ना देखत नाई है बन के रेडी बा कुल। हाँ तब? अरे दखिनही, जब बनि गबा त काहे ना परसती? बूढ़ा उढ़ा खाए, बूढ़ा उढ़ा खाए तब अपने सब खावा जाए। ललका जीजी गोहराई लावा बुढ़ऊ का और बूढ़ा का, परसी वनके सब खाए। हाँ रह जा, हम गोहरावत है, परसु ताई। अम्मा, बूढ़ा, अरे ए बूढ़ा, आवा खा, बनि गवा बा। अरे दखिनही, ननवा ननवा चेक करे है, भले बा कि नाय? अरे भक्तू बड़की जीजी, ये चूल्हे के लगा बैठ के ननवा चेक करब? जब अंदाज के छोड़े है भले होबे करे। तो लो तू ना प्लेटवा निकाल के दिया, हम चेक कैली। अब वही प्लेटवा में तिनची भतावा दे दियो, तोरे नीक के अंदाज ली। हाँ ना लिया बड़की जीजी चीख। लावा बहिनी चीख के देखी तो ननवा ननवा भले बा कि ना। अरे दखिनही, रोटिया दे तबे तो पता चले, यस कैसे पता चले? लिया अब रोटियो दे दिहन, चीख के बतावा जीजी। अरे दखिनही, थोड़ी का और दे, एक आध ठो टेंगरियो दे दे, तब तो पता चले ना। मुर्गवा बनि गा का, बहुत जोर महकत बा। आही रे मोरी मैया, हमार दीदी तो अकेले खाए लागी, हमें पूछबे नाई की। जा दीदी, अकेले अकेले खाती है, हमका बोलउबो नाई की। अरे बहिनी, तहूँ आइ गए। अरे लारू दखिनही लाओ, एक थरिया में और परस दे। दे, ये गुटकी चीखै तिनची। या देखा, ये ना हो आइ के फाटी परी। अरे दखिनही, का लखत है, परसती नाई? दखिनहा दीदी, हमें लेग पीस दिहु, खाली लेग पीस और रसा। अच्छा जीजी, अब ला खाना और चीख के बतावा जल्दी ना, और परसी बूढ़ा बुढ़ऊ के खवावा। हाँ, हाँ, रह जा, बतावत है। खा रे बहिनी, खा, का लखत है, खा, खा। अरे ला दखिनही, तिनची जूसवा दइ दे। मटकाऊ चीखै बैठी है कि खा, चीखत चीखत कहूँ कुली ना चूकी जाए। अरे दखिनही, हो है जौन ऊपर देखात बाटे लेग पिसिया, उहे देता एक ठो। अरे दे, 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 का लखत है, दे, दे। पता ना ढेर के बना बा का होए। लिया बस, अब खा। हाँ, हाँ, खात है, खात। वाह, बहुत स्वादिष्ट मुर्गा बनाए हउ दखिनहा दीदी। हाँ रे दखिनही, तोरे हथवा में त जादू बा, जादू। एतना नीक मुर्गा त केहू बनउबे नाहीं करत, राम धे। अरे दीदी, यही गउँवा में का, पूरे देशवा में नाहीं अस मुर्गा केहू बनावत होए, जेतना नीक मुर्गा बना बा। फुरे बड़की जिज्जी। हाँ दखिनहा दीदी, हम कहत हई ना, फुरे बहुत मस्त मुर्गा बनाए है। अरे यस मुर्गा त हम जिंदगी में पहली बार खात हई। आही रे मोरी मैया, इनके दुनो बहिन त दखिनहा के पट्टी पढ़ाई लइ गई। अरे बहिनी, हमका त लागत बा पलझाए पलझाए अब्बे पूरी मुर्गवा ना खाई लिए। अरे बड़की जिज्जी, त एक आध पीस और लइ लिया, जब एतना नीक बना बा त। हाँ, ला, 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 दखिनही ला, ला दे, दुइ तीन पीस दे जल्दी से। खा जीजी, खा, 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 खाए रहा। आही रे मोरी मैया, बहकाई लइ गई दखिनहा के बड़की जिज्जी। खाए रहा बहिनी, खाए रहा, हाली हाली खाए रहा। दखिनही, दे गुटकी के दे, एक आध दुइ पीस और दे दे। राम धे दीदी, काव कही, एतना नीक मुर्गवा बनाई दे हो कि है मन कहत बा खाए जाई, खाए जाई। अरे बहिनी, त लइ लिया, काहे नाहीं खातू, लइ ले। दे दिया फिर दीदी, दे दिया दुइ चार पीस। ले, रोटियो दे दे, चार चार ठू रोटियो दे दे, अब भातो दे दे। राम धे दखिनहा दीदी, कहा के नाहीं चाही, मुला जेतना बढ़िया भात और जेतनी बढ़िया रोटी तू बनावत हो, वतना त केहू खाते हम खाए नाहीं रहे। खाना बनावा नंबर एक मेहरारू है तू दुनिया मा। फुरे बहिनी? अरे दखिनहा दीदी, हमार बस नाहीं चलत, नाहीं तुमका अपने ससुरारी उठाई लइ चली। बक तोरी के। राम धे दखिनहा दीदी, राम धे, एतना नीक तू खाना बनावत हू। अच्छा ला दीदी, दे दुइ चार टेंगरी और दे दे। हाँ, हाँ बहिनी, खाए रहा, खाए रहा, हम दियत हई। आही रे मोरी मैया, एकर भतार काटी का देखा, एकदम बउचटई बाई। लागत बा कुलिया नहीं दुनो जनी के परसी परसी खवाई देई त। खाए रहो बहिनी, खाए रहो, हाली हाली खाए रहो। हाँ दीदी, हाँ, खात हई, खात हई, तहूँ खाए ले हाली हाली। अरे राम हो, टेंगरिया केतनी नीक लागत बा। वाह, मजा आइगा। तिनची तीत ज्यादा बा मुला, एकदम तबीयत खुश होइ गई। राम धे बहिनी, एन्हन बीचे हमरे पकड़े रहा जुखाम, मुला आज इहे मुर्गवा खाई लियत हई। एतना तीत बा कि नकिया ओकिया एकदम खुल गए। हाँ, नकिया ओकिया महका गिया सर्र सर्र निकरत बा। आह, आह। अरे दीदी, खाए रहा तू हाली हाली, हैं, नहीं तो बैठ के सुरके लाग। हाँ, नहीं ऐसे सुर सुर करबू, का दही चुइ जाए वही मुर्गवई में। जाई बहिनी बुढ़िया का बलाए लाई, नहीं तो इनके दुनो जनी तो कुल मुर्गवई सपारी देई। अरे लाए रहो, दखिनही लाए रहो, बहुत नीक मुर्गा बनाए है, लाओ एक टंगरी और। खा रहा जीजी, खा रहा। का रे दखिनही, मुर्गवा कहाँ बा? भतार काटव, अबहीं बने नाई भई, अब बलउआ पठाई दिही पहिले।